जिस व्यक्ति को कॉल किया है, वह अभी दूसरी कॉल में व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय बाद कॉल करें। कौन में बतुआबो हमार भैया? कृपया बातचीत हमार तहार कैसे हो पाई भैया हमार? दूसरी कॉल पे व्यस्त है। कहाँ व्यस्त हो भैया? या कुछ समय अरे भैया, कहाँ व्यस्त हो दादा हमार? आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय बाद कॉल करें। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय बाद कॉल करें। हेलो, अरे भैया, तू कहाँ चला गयो भैया? अमरपाली से मिले तो नाहीं चला गयो? अरे काका, तू कहाँ रहे हो यार? इतना देर कहाँ बिजी रहे हो तू? सारा दिन व्यस्त ही रहत हो यार। तो मोबाइल के नेटवर्क को समझ में ना आवत है। अरे भैया हमार, तू कहाँ व्यस्त हो गयो यार? लागत है आज तू अमरपाली के साथे पिक्चर बनाइन के तुमको भैया का हमार। अरे भैया, इतना ना मुहा गयो अमरपाली कहियन। अरे, कहाँ बिजी हो जाते ककवा, हमरे कौआ छड़ा सुन के बतुआए लागत है। बताओ, बुढ़िया लागत है, सबेरे ना होई, आओ सबेरे तो तुमका हम बताई। हेलो, हेलो, अरे भैया भतीजे, तू कहाँ चला गयो यार? अरे लागत है आज तू अमरपालिन का लेबे हो का यार? अरे यहमें ना करो भैया, हमार बुढ़िया है काल, और मेहमान के अतरा आइस मेहमानी ले लेना, बड़ा बेइज्जत हो जाए परी यार, 5000 आदमी के रहे आइस ही। अरे यार, यहमें ना करो भैया, कहाँ चला गयो भैया? तू का करत हो यार? हमार लागत है मना कहते मोबाइलिया वोबाइलिया पटक दे, वही फूट फाट जाए। और जो है अब का बताई, या तो मोदी से कंप्लेन उम्प्लेन लिखाई कि अब हमें नेटवर्क जल्दी दिए। यहाँ चौराहा पे है नेटवर्क के बड़ा दिक्कत समस्या आवत ही, और ये समस्या कहिया खत्म होई भैया? नाहीं मिलत हो, तू कहाँ बिजी हो यार? ठीक है, जाओ तू अमरपाली साथे, जाओ, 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 तुम्हें देख लेबे हम, तुम्हें तो अब हम आओ तब बताई कि अब तू का अतरा बने जात हो एकदम से, तू बनते चला जात हो, जतरे तू का हम दुलार की है, वतरे तू बिल्कुल चला जात हो। तू आया काल तब तू का बतइबे ससुरो, तू अतरा तू एकदम बिल्कुल होई गया मस्त मगला, हैं? हम वो नहीं कहे रहा, तू काल आओ तो तुम्हें बताई। रुको, अब मैं बताए थे, मोदी साहब नेटवर्क दियो भाई। मोदी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, नेटवर्क हमारे चौराहे पर बहुत व्यस्तता बताती है और नेटवर्क यहाँ पर दो, बात नहीं हो पा रहा है, क्या करें? चलो ठीक है, योगी बाबा से पुकार करीत है, योगी बाबा तो सुनबे करी हैं। अरे काका, तू बिजी न रहो, तू अछरा सिम के लगे बिजी रहो। सबेरे तुका बताए, गुड़िया उड़िया ना हुए जो, तू ना सामान मंगाए हो, ना कुछ। हवाई से जौआ भर ले लियो, कटहर खवाओ के लियो उनका सबका तू। तो पता नहीं कहाँ बिजी हो तू, तू बहुत बतुआत हो अछरा सिम से। लागत है भैया, लागत है भैया, मोदी जी नेटवर्क भेज दीनी, कहा मान के मोदी जी, वाह मोदी जी वाह, वाह योगी मोदी। हेलो, हेलो भैया, भतीजे। हाँ काका। अरे भैया, तू कहाँ चला गयो यार? लागत है तू अमरपाली साथे भैया वीडियो वीडियो तो नाहीं बनावे लाग्यो। अरे यार, मोदी जी से अतरी घड़ी से नेटवर्क मांगा है, तब नेटवर्क आवा भाई, तो तू कहाँ व्यस्त रहो? बताओ हमें, हैं? काल ही लगभग 1000 आदमी के आइस मेहमानी लिहा हन, और एको सामान के व्यवस्था नाहीं है, और तू चला गए वहाँ फिल्म शूटिंग करत हो, और तू आओ तो तुका हम बताई, आओ तो तू खाली हमरे लगा, सार पुत नहीं कहे, तू हुआँ गयो है फिल्मी दुनिया में घूमत हो, और यहाँ सामान एको नहीं आवा है, और कहो जाओ हुआँ आइस ले लो इलाका भरे के, गोझिया बैल आई थे, 500 किलो तो बनायो, 500 किलो रवा, 500 किलो चीनी, और 200 किलो गरी, और 200 किलो छुहारा, तब अब्बे गोझिया बनी और अब्बे सब खाए जइहैं। अरे तू आओ तब तुका हम बताई, तब तुका तो हम बतइबे, हैं? तू अतरा बड़ा मुरहा ठहरे हो है, सर पुत नहीं के। बस बोल भ्यो, अतरा काहे रिसियात हो यार? हम कहूँ के नहीं रहा, मुँह तो इनका फोन मिला, तोर फोनो ही बिजी बतावत रहा, और तू अतरा काहे रिसियात हो? अब आइस ले तो सबका पावर परबे करी। अब आई तो तोरे लगे अब सामान वामान ले दियो, चल भाई अब सबका बनवावा खावा जी। और रिसियावा ना करो यार काका, तू बहुत ज्यादा रिसियाई जात हो। और बताइयो का, तू का बताइयो, बताओ हमें। बताए दो जोन बताओ रहा। कब ये बताओ है। कालिन से हम फोन मिलाई थे, तोरे नहीं उठा थे। और तू अब सवेरन से घर से चले गए, तब से आयो ना है, बताओ तो बताइबे। बता लियो जोन बताओ, कोई आई थे अब हम। या भतीजे, भतीजे, अरे एहमे ना करो यार, जो है ठीक है, चलो कोनो बात नहीं है, बाकी तू गयो यार तो हुआँ बैठा रह गयो। तू गयो तो हुआँ बैठा रह गयो, और यहाँ सब मेहमान के राइस मेहमानी होइ चुका है, और जब तक अइहो ना तब तक सब सामान ना ले पइबे। और हुआँ गयो तो तू का करत रहो भैया? अरे तू सुना है अमरपाली लगे पहुँच गयो है, तो अमरपाली लगे तू का कियो, बताओ हमें, बताओ, बताओ। अरे क्या कहत है काका यार तुमसे यार, तू दूसरे के फुहेरी ना सुना करो यार, दूसरे के बात ना सुना करो, तू अपने टॉपिक पर आओ यार। काल का करे के आइस मेहमानी ले आओ, चार आदमी में इज्जत बनाओ, तो इज्जत आपन ना गड़बड़वाओ। जौन कुछ करे के बताओ, सर सामान कतरा के ले आई, कौन ले आई, कौन में लोग का करी। ठीक है भैया, ठीक है, आओ, अब हम सर सामान खरीद लिहन है जिलेदार खिया, और फिर उसके बाद में जो है ट्रक मिलते नहीं है, और ट्रक हेरे में बाझा हन। अब ट्रकवा मिल जाए तो वही पर लाद के ले चली पहुँचाई। और तू आओ, एका लदवाई वदवाई के यार, यहाँ लेबरो नहीं मिलत है, बड़ी समस्या है भैया, हम तो बहुत परेशान हन और बहुत तंग होइ गन है। अब हम का करी, कहाँ फांसी लगाई मर जी। और तू बहुत जल्दी आओ, अब बहुत जल्दी। समझ लो कि तुम्हें जैसे नेटवर्क के द्वारा तुम्हें भेज दीन जात है ना, नेटवर्क छोड़ दीन जात है, वैसे नेटवर्क के तरह पहुँच जाओ हमरे लगे, लप दे आओ तो बेटा, भारत आओ। हाँ, हाँ, चिल्लाओ ना काका, बस पहुँच चुके हैं, बस, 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 आई थे, आई थे, बस 2 मिनट में पहुँचा, आई थे, आई थे, आई थे, आई थे। हाँ, ठीक है भैया, आओ, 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 जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी। अरे यार। हाँ, यह मोबाइल फेंक के, हाँ, चलो सामान लेके उठवाओ। तो तू कहाँ रहे हो यार अभी तक? अरे हम रहेन तो हुआँ रहेन, हुआँ घरे रहेन, पे आए ना। अरे यार, सब मिटाए दियो, सब गड़बड़ होइगा। चलो सामान सब बहुत गड़बड़ होइगा। चलो वहाँ जिलेदार दुकान पे सब भरल है। हाँ, सब और टरकवा आवत है, वो बुलावा है टरकवा। चलो, चलो, दो चार आदमी बुलाई, लदवाई फट से पहुँचवाई। अब भेजी नहीं भैया, वही रिंकू प्रधान भेज दी। हाँ, हाँ, चलो, चलिए, टरकवा लेके चलो, लदवाई फट से भेजवाई यार तू। अच्छा काका, पाए लागी, चलो, चलो। भैया जियो, भैया जियो। चलो, चलो, चलो।